मार के, तोसे नगद हमार बड़किए रही तब। तो बड़किए रही तो है तो कहुआ घर मत बटोरे, तनी गर्मी लगत रही, ना तो कूलर बा, ना ते एसी बा, बस वो एक खराब पंखा बा, तो ही समय के हवा देत होए। हमें तो लगता ही नहीं रहा, हम आपन चली आए। टेंशन रहत है, जब शादी ब्याह मम्मी पापा कह देत हन, "घरे रह, सूट सलवार जींस पहिना", यहाँ आवा सारा पल्लुआ लेवे के पड़त है। अब काम कुल पड़ा बा है, घर बटोरे के बा है, वहाँ बटोरे के बा, केहू देखावन कहीं नई नई बा है, कुल फुहरे बा है। अब पल्लू ले लेत है, अपन बटोर साफ सफाई कर लेत है। अरे, अरे, तू नई नई पतोह हो, रहे तो चाहे बड़की आए कुल करे। चला, चला, चला बैठा यहाँ। अबे सब देखी तो का कहे? हाँ? कहे कि अरे नई नई पतोह से काम कर। बैठा अब ही, अब है बैठा, अब है बड़का आही करिही, बड़का ना करिही तो हम हई ना, अब है सब का कहे तोके? हमार मम्मी पापा घरे से हमके कहे रहे कि जाओ अपने जेठानी के संगे हाथ बटाओ। मम्मी, अब तू ऐसे कहत हऊ? नहीं, नहीं, रहाई देता, हम मम्मी पापा भले कहे हन तो का भवा, हम न कहत हई। चुपचाप बैठा। बड़कऊ आए रहे तोहरे लगे कि ना? नाही मम्मी, एक भाई एक दैया नहीं आए। अच्छा रहा भाई, हम उनका बतावत हई ना। बूढ़ा हमार ना, नई नई पतोह पाई गई ना, ओइसे सब्जी तोड़ के ले जाई, घरे में रख आवे ला, दुलहिन ई बनई ना, ऊ बनई ना। और जब से नई नई घरे में एके पतोह पा लियाई हैं, जीव कबाड़ लियाई हैं। पता नहीं इतना ओकरे गोराई पे मरत रहत हिन, करी हमार पतोह बड़ी सुंदर बा, बड़ी अच्छी बा। गांव भर ये संदेशा कहिना है, करे हमार पतोह के नैया, केहू के पतोह बटबई नाई करी। अरे का हम सब खराब है क्या? सब अपने के बड़ा नीक रहत है। अब ऐसे जब ऐसे ऐसे कह के कपारे चढ़ावत हईन, तो भियान कैसे कपरवा पे चढ़ के न नाचे, उ तो नचबे करे ना, इहे करतबवा रहे। अब बतावा, हम कटहरा भाई बड़का तोड़ लेई, बा चर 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 करी, छोटका तोड़ी तौ समझी में नाई आवता कवन कटहर तोड़ी। अब फरत कुल बाटे। ई बुढ़िया हमार ना, ई पतोहिए संगा संगा उहो बौरान जाती है। अब कवन तोड़ी कटहर, हमरे समझी में नाई आवत है जौन हो। कहो बड़का, उ नान्ही बारी हवई, घर में घर दुआर बटोरता, का करता, ओके तोहके सहूर गुण बतावे के चाहता, और तब तू आपन बहरे बहरे मारत हो उछड़ा, ओके के करे बतावा? तो तू सिखावा ना अम्मी, संगे संगे तू बाऊ तो हम का करी, हम का सिखाई? अरे तोहके हम सिखावा पढ़ावा कुल किहा, तब उ तो ओके सिखाबू, हम ही सिखाई सब दिनवा अब तू हमें सिखाए रहू तो हम जनते ही है, लेकिन जब हमहू चार दिन बियाह रह गया, तू ही तो कहू ना, "अरे इतनी निक के पतोह लियावत है, तोरे जैसे ना रहे कुकुरिया", तो हमरो बतिया याद आव जात है, हम का करे जाई उनका अरे हम कैसे कहे रहे कुकुरिया? हाँ? राने पड़ोसे कहबू तो का हमसे न बताई का केहू? झूठे सब झगड़ा लगावत हैं। हम कबहू कुछ नहीं कहत रहे। अच्छा, केहू कुछ नहीं कहता, यही नाते हम नहीं गए, तो का भा घर बटोलिन कुछ सोंकर जांगर खियाई जाए का? अरे सब का कही देखे थे ओके। हाँ, तो जा वहीं बैठाए रहा घर में, तू जा बटोरी ले ना। तो बटोर, तू बटोरबू, हम बटोरब बुढ़ापा हम काहे बटोरी? हमका काम नाई ना, वो अपन ओथा रूम तो बटोर सकत हिन। अरे रूमो बटोरे, बरंदवो बटोरे, कुल ओसे बटोरबू तू। हाँ, वो कुल काम करी हैं। काहित भैया? हाँ, अबे ये जवन करत ही हो ना, अबे हम ही का तू तई ऐसे है, वैसे है ना, आजकल के जनतू नाई बिटिया पतोह कैसन होथिन। हम कुल जानित बिटिया पतोह के। हाँ। तोहार इतना हम किहा दिहा, और ओके ऐसे तू कहत हऊ। जेकर जरे सब कहे, का छोड़े का केहू? हम थोड़ो न छोड़ा। का तोहार जरि गवा? हमार कुछ जरी ना ये समझो, और रोज कटहर तोड़ के लेके जात रहू, मनई नहीं कटहर तोड़ के लेके चला जौन बनवाई अब तू दे ओके छोटकी के, हम तो ओके सब दिन दिहे है, अब हम ना देबो भैया, आपन दे के तोड़ ले जा दे, बनवावा, संगे संगे करवावा, धरवावा। हाँ, तो जब हम तोड़े लगब ना, त ई जिन कहू कि एका बिया राखे रहे, हे का करे तोलू, हे पकई बिन रहा, हे हाँ, उहे कच्चा छोड़ रहा। दू, उहे बिया के। हमार जवन मन कहे हम कुल तोड़ब। अरे, मनमानी करबू कुल तू। हाँ। अगवा तब का खाबू? अम्मी हो, कहत रहे, आज कटहरवा तोड़े आवा, ओकरे बाद काल हम तोड़ लेबई। चलत हई घर, तब से देखी का होत या। का घर में जाबू, हाँ का? का करे जाबू? जाई, तू कहत हूँ, पतोहिए के लगा ना जा, तू जाई छोटका से मिल लेई ने। अबही जब साग पात लई जाई भर, तो जा तू छोटका से मिल लेई। अरे जाई मिल लेई, खनवा त हमही के बनवई के बाटे, रच के मिल लेई, देखी, कुछ कहत ही ना, जैसे हमसे बोलही ओलही हो, का जैसे नहीं। अब तू समझ, बोलही ना बोलही। जात है देखी। जेठान तू हऊ, देवरान ओन है, जब बोलबू, मिलजुल के रहबू, तब तो बोलबई करे छोटकी। ठीक बा, जा तोड़ी ले, हम आवत है। चल, हम तोड़ लेत ही, कहत हऊ तो। जब तू यार कर, तब तू बोले देबू, तब तो बोली। आई हैं, जब वैसे रहा, बियाह पड़ा रहा, अरे, इतनी नीक के सुग्घर का पतोह लियावत यही, हमरे पतोह के लगे जाऊ जिन, चढ़ाए रहिन कपारे। आज कहत हन कि ओकरे लगे ना आई। आ एक आपन घर साफ करत रहिन त का करिन, दुआर साफ करे? आपन ना साफ करही त ओकर दूसर केहू जाए साफ करे? ई बुढ़िया आज ना, आज ऐसे अपना बिहान झगड़ा करवबे करे देवरानी जेठानी में। हमहू चलती मिली थोन सी बहिन। इतना गर्मी बा है, बतावा, अपने घरे रहे है उहाँ पापा के यहाँ, कितना बढ़िया से रहत रहे, एकदम पापा के परी जैसा रहत रहे एसी में। और यहाँ एक खेन के यहाँ न कूलर ही बा है, पंखा खे बा, उहउ तो अपन रहे चलत है। बतावा, तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएँ हम, तेरी बाहों में रह जाएँ हम। कितना बढ़िया। आई मोरी माई हो, ये अबई नई नई आई है, का करत यही? तने बतावा, रच के झाड़ू कूची लगाई दिन घरे में, अबई बूढ़ा कहतिन कु नई नबेली आई घर बटोरे, और ये बगीचा में आई के हवा लेती हैं। अरे मोरी माई रे, रान पड़ोसी काउ कहिहैं? अमो में को नाई फरक कि गर्मी भला खात रहा, हवा अपन लेत रहा ठंडा ठंडा, इतना गर्मी बा है। कहो हे बहिनी। अरे लगत कि हमार मुड़े पहले पल्लू डाला, तू तो गजब बाऊ बहिनी। कहो, हो बहिनी, तू काहे किए चली आऊ हो, अबई नई नई रहू? इतना गर्मी लागत है, न तो कूलर बा, न तो एसी, एके हुआ पंखा बा, उहउ अपन रहे हवा देत, लगबई ना करते तनी गर्मी में। बतावा, हम काहे ना आई? अब ऐसे तू चली आऊ, हाँ? तो वैसे हवा लेवे चली आए है, मम्मी यो चली गई रही, तू ना आई रहू, मम्मी कहे तोसे मिलहइ नहीं आए। अच्छा, नैहरों में तोहरो भौजाई आए रही, ऐसे गई रही खुले मैदान में हवा लेवे? अब का करी, तब हमार इतना गर्मी लागत, हमरे के यहाँ पे एसी रहा, यहाँ तो कुछो नहीं बा है, तब हमार वो नहीं गई, हम आई है। अरे मोरी माई हो, अहे बहिनी, घरे में रही हो तू, अबे तोहे गाँव भर मेहरारू देखइ आवत हिन, उनकर फलाने के पतोह आई बा, फलाने के पतोह बड़ी नीक के बा, और फलाने के पतोह आई बा, ला, देखा भैया, खूब देखा, खावत हिन, ला भैया, फलाने के पतोह देखा कैसन बा, देखा, खूब देखा। ई का करत है रे? अरे दीदी, तोही तो नाचत रहे, तो हमहू नाच लेवा। अरे हट तू, तू घुघुट काढ़ा बहिनी, नई नई हऊ, तोहरे रचको लाज शरम बा, भाग घरे में पहले ते, भाग, भाग जो। आऊ जिन बगीचा में। भाई बतावा, अबे हमें 10 साल आए होई गया, कभऊ हम बागे में बार खोल के आए नाई, कभऊ मूड़े से हमरे साड़ी सरकत नाई, और एके देख के हमरो सरक गया। अब बता, ई तो कैसन मेहरारू बाई? अब आए हम बूढ़ा से पूछी थे ना, जब झाड़ू मारे गई तो उनके बड़ा तकलीफ होई गया, और बार खोल के आराम से आई घूमत या। अबे बतावत है बूढ़ा, हम घबराऊ जिन। अरे हे अम्मी, हे, ऐसे, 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 ऐसे फैलाई, फैलाई का हेरत हऊ? नेनुआ। नेनुआ तार पतोह भाग गई। कहाँ भाग गई रे? हम कहाँ जानी? तब तो घर बटोरत रही, बड़ा तकलीफ होत रहा, भाग गई, जा देखा घरे में नाई बिया। चली, चल देख, चल तहूँ देखी त कहाँ गई। अरे रुका। बतावा, हमार जेठान कहत है, हमरे तो 10 साल का होइ गया आए, हमार घूंघटा ही ना गिरा। इतनी गर्मी बा है, पहिला के जमाना रहा, सब घूंघट में रहत रहे, सब जने तोपत रहे मुँह। अब के जमाने में कौन लड़की तोपत है? तो पुराना जमाना में जियत है, ई नाई कहत है पुराना जमाना छोड़ के अम्मा आई जाए। इतनी गर्मी बा, बतावा। अरे हे अम्मी, सुना, भाग ना आई गईन। घरा में से भाग का भोवा पेड़वा तर बैठ हवा लेत आई। देखा, हा, देखा, हुआ, आई देखा। अरे, अरे, देखा। चला। जब देखा तब हमरे ऊपर चिल्लात ही, छोट है। पतोहिया, तो घर बटोरत रही, तोके हम समझावा कि जौन बा घरे में बैठी रहो चुप मार के, तोसे नगद हमार बड़किए रही तब। तो बड़किए रही तो है तो कहुआ घर मत बटोरे, तनी गर्मी लगत रही, ना तो कूलर बा ना ते एसी बा, बस वो एक खड़ा पंखा बा तो ही समय के हवा देत होए, हमें तो लगता ही नहीं रहा, हम अपन चली आए। तोर अपने बापे से एसी देहिया होते लगवाई लेते। देत त रहेन तो है समन कहू, अरे हमें दहेज ना चाहे तो का करी हम, हम तो एसी में रहै वाली है, का करी त हम आपन चली आए। एसी में रहै वाली है, जहाँ जैसन माहौल देखा वैसन ढलाई चाहे जानू। का करी हम, बचपना से है तो हम एम्मा का कह सकी था। अब बतावा, इतना इनका, भले बे अम्मी कहत रहे मूड़े जिन चढ़ावा, 2 दिन आए भा कपारे चढ़ाई लू, अब का? अब सही हऊ? तोके कहा समझाए बुझाए के अच्छा से ही रख, तहूँ छर्रा मारत अब बतावा, ये नाक कटाई देही, हवा फलाने बहुत देखा, छते चढ़ देखत हई। चल, चल, लेके। अरे अम्मी, तो नकिया कटवाई दिए हैं। चल, चल, लेके, मुर्गा ढाक, चल, चल, लेके। इनके लाज शरम बा? ढाक, ढाक। नहीं, नहीं, ये हैं। ले चल, ले चल, ले चल। अब कहा दिया ना, रुका, चलत रहा, आवत है। अब तो अकेले आई हैं। अब खाना पीना कुल इनसे बनवावा करा, गोबर ओबर कुल उठवावा। अरे गोबर मत उठवा। हाँ, तू चलत रहा, चला, चला, लेके चला अपन पतोह। नहीं, नहीं, बा कपारे चढ़ाए रहू ना। अरे ऐसे, ऐसे यहाँ कम से कम भी बहाने काम धंधा होए, हम लोग के आराम मिले। खटर, खटर, खटर मर जाती है। ना लायक पतोह हो जाती है ना, चला। बतावा, एन्हन हमें छोड़ छोड़ कहत हन जा, जना हम चली ना आउब। नई है त का भवा, उनके सबन के दइया का डर लाग बा, जना हमसे ना डोलाए। जब देखा तब हमके बस सुनावे लगी हैं, जब से वहाँ देख ले हैं। अरे सब है के पतोह है, हमहू है वैसे। अरे सबही पतोह है ना, तोहरे जैसे नाई है, समझो, चुप मार के बैठा गा। अब कहो, तोहरे शरम आवे के चाहे, तोहरे घरे में बहिनी के शादी तोहरे बा, तोहरे घरे में भौजाई आई, ऐसे तोहरे ना निकल निकल जात रही ना आगी बागी खेते में टहराई। का करी, हमरे के इतना सुविधा रहा, यहाँ तो कुछ ना आवे, तो हम का कह सकी थी? तोहरे बाप का फूटी रही, ना देख पावत रहे हैं कि सुविधा ना है, हम अपने बिटिया के एसी में रखे, का करें, घूरे कतवारे में लिए कह रहे हैं, अब एसी लगवाई दिए होते हैं। अब बाहर दुनिया के रीति रिवाज बियाह करे, हमरा के यहाँ तो आई है ना, सबन रहत है ना, इससे हमहू सोचा ऐसे मिले, हमहू के किया ऐसे रहबै, हमें का पता रहा ऐसन लिया के घरे में रीति रिवाज बा बहिनी, कौनो बात नाई बाटे, लेकिन हमरे के यहाँ ना ई रिवाज नाई ना कि पतोह निकल के आइन बियाहे के चली जाए बागी में हवा ले, खेते में ले। हमहू का आए भवा, हमार बूढ़ा कबो छूट ना दी। और बूढ़ा के इतना अरमान रहा कि हमार पतोह आता बड़ी निक के बा, बड़ी सुघर के बा, हम ओके इतना, तोहे इतना मानत रही, लेकिन आज तू बूढ़ा के दिल तोड़ दू, ठीक बा? आज उनका दिल तोड़ दू। अब तोहे कह देत हई बहिनी, ठीक से घरे में रहा, नहीं तो ये तहार चाल व्यवहार रहे ना, आज तो बाऊ, काल हमें लागता खटा फटर का छुट्टी छुट्टा हो जाए। और नहीं तो अच्छे से घरे में रह के परिवार चलावे, नहीं तो वही बिहान छुट्टी छुट्टा हो जाए, तोहरे माई बाप की बेइज्जती होए, यहाँ तो जना बेइज्जती यही होए। अब तू लड़किया थोड़ो लाग हो, जब शादी मांगे सिंदूर पड़ जात ना, अब तू केहू पतोह हो गयो, अपने बाप महतारी के नाई हो, अब पराया हो गयो, तू चली जाओ ससुराल में। इहाँ के सीखा कैसे, मतलब का कही जात या। सबेरे उठत हऊ, नाई भाई काम धंधा करे हऊ, तब उठ ले, नहाए धोए ले, बार झार बांध ला। अब भाई चट्टी मेहरारू देखे चली आए, बतावे जहीं तो बागी में देखे, इनकर पतोहिया फलाने का भैया खुद के बैठी बा। आदत सुधार ला, बड़ी बड़वा रही तुम्हें समझावत है, समझे को समझ जाओ न बहिनी, जवन करबू अब बिगड़बू, आपन बिगड़बू, हमार का जाए। दीदी, तू ठीक कहत हऊ, सही कहत हऊ, मम्मी पापा के बदनामी है। अब तक जैसन बा ई घरवा त हमरे बा, अब हमरे के बेपर के बा है। अब मम्मी पापा इतना लागत लगाए के बियाह शादी कर देहन, अब हमरे के समझे पड़े, अब जैसन बा है कुल करहे के पड़े, अब का करी तब। तो गलती हो गई। समझा ना, काहे ना समझू? गऊ बगीचा में बैठी हुआ, तोहरे महतारी बाप लगे फोन लगाई, बताई तहार बिटिया भाग के गरी बगीचा में बैठी रही। अब का करबू, गलती हो गई तब। गलती हो गई है, यही लड़कपन, अबे हंसता हूँ है, गलती हो गया, सीख जा बहिनी, अब लड़कियां ना लगी हो। चला ठीक बा, आज से ऐसन गलती ना होए ना? नहीं, नहीं। हाँ ठीक बा, हाँ जा कपड़ा सपड़ा उतार के चौपत उपत नहीं आवा, हम जाती है इहन लकड़ी धरे।